मार, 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 मार। या हो गया, या गया सारे, या। मार, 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 मार। हे दीदी, दीदी। का बा? आवा, कोयरवा लगा दे बाल ली रच के। बाल लिया। आय लगाऊ तब बाल के अकेले बाल लेबे? अकेलो बाल सकत हूँ। अकेल हम ना बाल पाउब, जानती है, हम लगाउबो करब, बालबो करब, हमसे ना होई। लगा के बाल लिया। नाही, आवा, चला लगावा। हम ना लगाउब। काहे ना लगउबू? हम ना लगाउब, अपन बाल लिया। ऐसे जब देखा तब पबजी खेलत रही, आवइ दा आज तो बताइ देब भैया से। जानत हो तो कि हमेशा उहे पबजी खेलत रही, उही में ध्यान रहे बस, और कौनो काम ना करिहैं। जा बताइ दू। बताइ दू। ना लगाउब। इहे सोचत हो, हमार मनसेधू सरकारी सर्विस करता है, इनके खेत गोड़त है, चली हमहीं सारा काम करी। और का? ना करब, हमहू ना करब। कह ना सकतू। छोट अहित का करी बताओ, तोहरे इतना खवैया बाटेन, कह ना सकतू, लगा ना सकतू। का तू छोटी हो, इतना ना कह सकतू। हम करीत ना, लड़कियन के जौन है तेल नून कई दी थी, तोहार कपड़ा धोई देई थे, लगाई दे रच के, हमन कौन लड़े जरूरत है? तोहरत लड़का है। लड़का हमार थइये है, लेकिन चलो लगाई दे ना। लगा के बाल ले आके ले, हम बाल ना पाउब, जाते देखी छोटकऊ कहाँ अइहे लगइहे तब बालब। जा देख लिया। हाँ, जात ही, जिन करा भैया, तू तो बड़वार हइये बाटू। हाँ, और भले है जान। अरे यार, नहीं, और ठीक, खाना ना खाऊ ना? चला ठीक ना, नहीं यार, ऐसी ये का करता हा? दोस्ते के फोन आटा और का? दोस्ते के फोन आटा, देखी नंबर और अच्छी तो। नंबरवा का देखबू तू? हाँ, जानत ही तू जौन करता हा। का जानती है? आज दास तोर भैया तब तोहका बताई थी। बताओ, बताओ जिन, दोस्ते के फोन है, ठीक है? चला कोयर बाले के है। कोयर बाले? हाँ, दीदी कहे, दीदी बालत ना है। हाँ, कहत नहीं हम ना। ई बंदे शरीर कोयर बाले खाली तोहका दिखाती है। कोयर बाले खाए खाए मोटा ना बलबे ना। मोटाई जिन जाओ, बताते भौजी। चला ठीक है फिर, लेकिन चला कोयरवा बलाई लिया। तोहरे दोनों के प्राणी में ना, उनके दोनों के प्राणी, हम जाबो ना बताई साफ बात। जिन जा फिर हम जाते, अगर आज तोरे भैया आइगन, बड़के आइहैं तो उनसे बताइ देबे, और तोरे छोटके भैया हैं तो उनसे बताइ दे, जौन करता सब जान। बताओ जी, तो खाली टिक्की चाउमीन ले आओ जा। नहीं, हम ना, हम टिक्की चाउमीन खवाए के उनका पूछ लिया ना। अरे चला बर्गर ले आओ जा। हाँ, चला हम सब आ। नेटवर्क चला गया, क्या है? पता ना कहाँ चला गया, चलते ही देखे का आदमी कहाँ घूमत रहत है हमेशा। यह देखा, ये तो हियाँ सोवत है। ए, सोवे करबे कि उठबे? का भाभी? अरे कोयर बाले का, उनका जौन तोरे भौजी हैं, उनका कहते ही चलो कोयर बाला लत, कहत हैं बाल ले अकेले लगा लगाए। बालत ना है का? वो ना है बाली नहीं, अब उनका मनसेधू ज्यादा कमाता तो जौन है हमेशा हमका चिल्लाती रहती हैं। अब चल के कोयर बाला नहीं चला, उनका जौन है तनी हड़कावत सही हो जाए। कैसे न बलिहे, तू बैठा हम देखा आवत ही। हम बैठी, हम चलब साथे साथे। नहीं, साथे जिन चला, मैं देखा डपट के आवत ही, कैसे न बलिहे, अकेले बलिहे भाई, तू परेशान जिन हो, तू ही बैठत बताई। चलो ठीक है। बाद में आ जाऊ। ठीक है। चला ठीक है, देखी कैसे नहीं बालत है। जा बोलाए लावे, हमका डर ना परी है, ना बालब कोई आपन बाले। हमार मनसेधू कमा कमा देता है, ते सजनी लगाए। का भौजी, का भाई हम सब सुनत है, का बा होता है? का भा? कितना बरे काज के रात गया हमार मलकिनिया? हम का नहीं जाता ना पूछते ना उनसे। जाए दे, ओका कहा दे, तू आराम से बैठी रहा बस। ठीक है। भैया हमका खुदे पैसा करू देता है, हम कहत हैं तू काम साम जिन करू, लेकिन ओकरे परसन ताप लागत है। हाँ, लेकिन ओकरे सामने एकर बिगड़ उगड़ दी तो बुरा जिन मानी। हाँ, नहीं तो भाई जाने की मतलब भौजी बहुत मया थे, हमका नहीं मया। ठीक है। हैं? ठीक है, आराम से बैठी रहो। अरे हुआँ से तुम्हार चला चिल्लाई चलते ही उनका मार उचार के बहाई देबे, हियाँ बहुत प्यार से बतलाता है। या, कब से कहा था कोई बाला, चला उठ के बाला, चला बाला। ना बालब। ना या, सुनत ये हमरो देख ले, आराम से यहाँ फुसलिया फुसलिया बतलाता भाई, नीक यहाँ ही गुने ज्यादा तू बतलाता है। तो हुका मार सकी, दिन का ना मार सकी हम। कह ना सकते हैं। वही मुँह ने तो चाहे जोन कही कही। देखा तो इतना प्यार से बतलाता है, मुँहे मुँह डाल के हमका देखा था, कहा था ऐस करता ही। अरे रहाई दे पहले, कम कम शरीर देखा, अगर निहुर जइहे इतना कोई ले ले जइहे तो उठी ना पाइहे, हमर लगाई ना पाइहे। ना उठ पाइहे, चला तू बाला हम लगाऊ। हाँ? यो जाने रे, हाँ। हमसे बलवाबू? हाँ, तोसे अबे देखा बलवाऊ। क्या कितना खेत गोड़ लौटा है, घामे में तनी क्या पहुँच गए तो उनका तुरंत जगह हाँ, तू हमेशा हमका लगाए रहबे, उन्हों लगाए रही, हम इतना अकेले ना कर पाऊ, ठीक है? कैसे ना बलिए, नहीं चाह बलवाऊ। भैया रुपया ज्यादा कमाते हैं, तो का करिए हमका जो हमार मनसेधू कमाए, कमाए दे, आ, तो हम मनसेधू चूल्हा में घुसुर के बैठे रहते, ये खेते बारी करे के सुनो, सुनो, जब हाँ, सरकारी सर्विस करथेन, तो एनसी खेत गोड़वाएन है, तो सरकारी सर्विस करे लागेन, इनका ना लइगेन, तो हम का कमाए तो देत हैं तब। कमाए के देत हैं ना, बहुत कमाए के देत हैं, तुहिन के देत ना, हमार गढ़ा गढ़ा पहिने हैं। हमका का गढ़ा गढ़ा, तुहू तो गढ़वावत ही। का गढ़वाए है? जौन हम चीज लेत हू, तुहू तो देत ही। अपने इतना बड़ा पहिने है, हमारे छोटवार के बाटे। अरे तो या पहिने ही, हमार नकली है, तो है असली है। तोरे जेठौता वाजिन। खड़ी है, दाँत के साटी है एकदम। केसो? हमरे मेहरारू काहे अड़काए है? कुछ ना, दोनों परानी मिलके। मेहरारून, मेहरारून जानता जमत ना, हमार तो है, देखा था कितना बढ़िया प्रेम है। लेकिन तई भौजी कह देगा, कोहरो सोहरो बलवा लेवा करें। अरे यार, ओसी ना होत तो ना कह पावत तो ना करे। तू कैसे एस बढ़ा देत है यार? इस तरह तू कहबे तो सही सही न करिहैं। देखत है दोनों परानी हमरे मेहरारू खड़काए है। खड़काए का, एक मुट्ठी कोयर का है यार, ई नरक है, रोज डेली कोयरे बाले चक्कर में होत है। इतना इतना बने बने चूरे खियावत है माँ मेहरारू। हमार मनसेधू कमात कमात दुबराई जाता है, तोहका सबके देखात ना आए है। हाँ, हुआँ जाता है, बतावत कि यार कुदाल तोड़त है दूसरे खेत में। बैठा है कंपनी बैंकिंग में काम करता है, कौन हमन बहुत मेहनत है। अब मेहनत ना आया है, और सुबेरे का संझा किया है, बैठे बैठे हाथ गोड़ ना पिराए लागत। ऐसन देख ले, ऐसन बोलिहैं, ऐसे बोलत हिन। अब बतावा, जौन है उनका मनसेधू कमात है, देत है, तो तुहूँ खेतवा में करत बाटे। तो का करी? ऐसन कदर ना रहे, एक दिन देखे तोहका हमका लतिया के घर से निकाल देइहैं। तो का करी, हमारी इनकम तो जीतू न पाउब इनसे। मारा ओरा जिन, लेकिन कुछ जौन है तुहूँ सोचे समझे रहा कर, कुछ कमाई धमाई आपे धई लेई। तो का करे छोटवार भाऊ, पहले हमसे, इनसे पहले हम कभी हम आके ले तो बियाह बा। होशियारी के मारे तोहका पढ़ाएन लिखाएन ना, खेत गोड़ावत हाँ, आपे दोनों परानी बहुत होशियार हाँ। का करी भाई, बहरो से लाग देता तो अंदरो हम करता यही। चला करा, हमका का करे का, जौन है तोहरे साथ। चला हियाँ आवा, हम तो समझी जा, चला पहले बहरे, इनका सबका छोड़ा, इनका सब। ऐसा है, दोनों जनी समझ ले तू का, हम दोनों जने पेरा तू, हमका दो जने का। तो कहाँ हम लड़ती रहे, हम तो कहे दीदी चला लगा दे, लगाइन ना है, का लगा देती छोट खोई जाती। अरे का बाल लेती तो छोट के होई जाती, हमसे छोट नहीं आता। भैया, हम दोनों जनी डाउन ना हो चाहती, एक जने बिना डाउन होए काम होए अच्छा ना। भैया, अच्छा बतावा, जौन है तू ही बता दे भैया, इनका कोयरो लगावे के रहा कि ना है? हम तो इनका लगावे कहे। अरे बाल हम ना लगाए, आज रोज लगावत रहे, रोज बलवाई लेत रहे, का है, ए बाल ना, लेकिन कुछ हो ए जाता। मोबाइल लेके उहे पबजी चलावत हियाँ, इनका इतना बढ़ावा दे दे, पबजी खेलिहैं। का करे, इनका ही सब सिखा दे यार। सारा सारा दिन हम देखे तो हिम लाग रात में, बतावा, आँखी फ्यूज से वो सब उड़ जाए इनके। चुप रहा, बोला ना, इनके मर्जी चाहे जौन करिए, कहो पबजी खेलत रहू। हाँ, खेलत रहे। बतावा, ये सब का बा सिखा दे यहाँ। जब ये हमहिन से ना डाउन नहीं आता तो उसी सबसे का डाउन नहीं है? अरे तू मेहर बस हुआ है एकदम से। सब रहता है, कैसे बोलता राजू? कबो तू, कबो दब्बे नहीं, रोके दाब ना, क्या मजाल है मेरे मारे कुछ कैले? जहाँ बैठा है, उठती ना भी ना पूछे। मेहर मनसेधू एका कहा था। अब तो उसी औकात में खेले थे, ये का करबे? बतिया सही कहा था यार, बहुत छूट दे दी नहीं। थू, थू है तोहरे मनसेधू पर। जौन कमात है भाई, ये सब दे देत है, अपने मर्जी करत ही है ना, यही बरे यार। अब इनके लगाम कसा ना, तो एक दिन तो उसी बर्तनों मजबई है, और का बताई। दोनों दिन अलग हो जाए दोनों जने ना, तब मजा आए तो हाय, तुम जौन हुआ जाते बैंकिंग तो समझ में आए। ऐसा हमका तोहका बात करे के चाहिए यार। चल अपन बहरे का तो समझ में जाए। और का, चला, चला, देख पड़ी। नहीं देखा दोनों जनी अब समझा है, यहाँ बात है। बतावा फिर, का समझू? चला लगा देते बाल ले, और का समझी? तो बतावा, इहे दीदी जब इतना झगड़वा होई गे, तब तू हमियानो, ये पहले न हमियान हो, तू बाल ले होई तो। अरे हमहू कहे बाल ला का रो रो लगावत रहता, आज बाल ले तू का उ होई जात का? चला ठीक है, आओ। हाँ, चला। चला। फिर लगाए दे, हम बाल ले आवा। चला ठीक है। बतावा, इतना बवंडर कराए दू, सब जाने जान तो भाइयों का सोचिए कहीं ऐसे करत ही, लड़त रहत ही हमेशा। बाल ली गोरू, देखा था सुबेरे कुछ ना खाए हैं। अच्छा ले, लगा देते हैं बाल ले अब। ये हम सोचत रहे हैं, बलाए लकड़ी से साथे साथे हम उनके काम इतना अढ़ाई ज्यादा। चला अब झगड़ा जिन करा, अब बाल ठीक। बलवाई लो। मालक तो हाँ बे। और करा दे लड़की। हमारे न तोहरे रहे कचर कचर करके देखा था, दोनों देवरान जेठान समझ ली। हाँ। मारी में देखा था, एक कुरावन पूरा खत्म हो गया, कितना रह गया। ये सब जनी जान बूझ के करत ही। जना हमहिन तुहिन करी। हाँ, हमहिन तुहिन करी। अगर हम तू करे लागब, इन्हन सुपास पाई जी। इनके सब जब अगर झगड़ा होए लागे ना, बगल हो जावा करी। बस। तू खाली हमका पैसा दे जावा के है बस। का बा? सारे नहीं के। अरे तो खेतवा त हम अकेले गोड़त ही। चला ठीक तो का है। कुछ कतो खेते में हलाई दे अबे तक का? दे देवा करब 10-15 रुपये, चला। 10-15 रुपये ना, 10-15 हजार की बात करत है। आजकल रुपये के देखत ना यार। चला ठीक है। चला करे दे, हुआं जाबे भाई फिर नंगा जी। चला, चला।